फुलकिया कैसे देत हो? तनी हमरो सबके खियाई देव। अरे माता जी, 10 रुपये के आठ ठी। हे मनई, तुम्हें हम कौने तरफ से माता जी नजर आवत है? बताओ तो। जिज्जी, देखो तुम्हें दुई जने माता जी बोल भइन। कहीं सही में ना तू बुढ़ाई गए हो, जौन तुम्हें देख के माता जी बोलत हिन? इतनी जवान हम हई, कैसे तू हमें माता जी कहो? लागत बा गुस्सा गई, कुछ और बोले परी। सोची तनी तो। अरे जानेमन, 10 रुपये में 10 गोलगप्पा। आही रे मोरी मैया, ई तो हमें जानेमन बोलत बा। अरे जिज्जी, ई तुम्हें छेड़त बा, देख लियो। रुको तनी तो, पुलिस के लगे फोन लगाई। बीच चौराहा पे ई गोलगप्पा वाले हमें छेड़त है। अरे भैया, लागत बा गड़बड़ होइ गए, काव करी? चलो, तोरे सबके लिए दुकान फ्री बा, लेकिन केहू से कुछ कहो ना। और आज जितना खाए पायो, खाई लियो। बजरू पुत्र, तू हमें लालच देत है हो? हम तुम्हें जिंदा ना छोड़ब, तू रुको तो। अरे जिज्जी, रहे दियो। जितना मन के उतना गोलगप्पा खावा जाए और जितना मन के उतना घरहू लेके चलक होई। तो का गोलगप्पा खाए परी बा? देख हमें का बोलत रहा। अरे जिज्जी, तू जवान है, बोल दीन तो का भय? अरे इतना सब हो जात है, तू एका भुला जा, चलो गोलगप्पा खाओ कोई। गोलगप्पा तो खा जाए, पहले इनके अखिया फोड़ देई, फिर दूसरे केहू के देख के ऐसे ना कहे। आहे रे मोरी मैया, बहुत तेज मारिस। जितना तोरे दुकान में गोलगप्पा बा, वो सब पैक कर दियो, हमें सबके ले जाए के बा घरे। ले लो तोरे सब पूरा दुकनिए, हम जाती अपने घरे। तो भैया बाबू लोग, आप सबको वीडियो कैसा लगा? वीडियो बस यहीं तक था, मिलते हैं अगले वीडियो में।